करे का? अब आगे उन्हें लेके जा भाई। हमरे लाग गया है थकाई, हम कहूँ जाब अब ना खजाना फजाना के चक्कर में। जाबा तो ना। तो सरदार बताओ, चबिया तो मिली है खजाना वाली, लेकिन कैसे का होए, कहाँ मिले खजाना, समझ ना आवत है हमका। सही। हाँ। कि चबिया जौन मिली है, आरी बगल खजनो हुए कहूँ। देख तो चाही भाई, लेकिन बहुत मेहनत कीन गा है। अब ये सांभा और कालिया तो बहुत मेहनत किए है। अब ये जने तो पेटे छोड़े हैं इनके। हम जाब अब ना कहूँ, हमार हालत बहुत खराबी है, हम कहूँ जाब अब ना। और सबई ले ला, हिस्सा बाँट ला, हमें हिस्सा ना चाहिए। और बड़ा पना खाई लिया। अब बड़ा पना खाना पेट ना घूमे तो ना होए। और हमें भाई साथे रही के, बस ये कहे कोई कि सरदार बिगड़बो करिए, ये कहिए कि जौन है। हम सरदार फरदार डराइत ना है। तू अपन जा जहाँ जाए के, हम कहूँ जाब ना। यह बंदूकिया तोहरे जौन है। नहीं सरदार, चलबे हम। इसे सुगत थोड़ा मानत है। हाँ। चला आओ, चली फिर देखी। चला। चला। चला हो, कालिया। हाँ, वाह। सरदार, जहाँ गब्बर के मटिया दीन है, के जान खजनवा लइके तो ना इनका दफन कर दीन गा बाय। चला वहीं खोदावा जाए। हम तो भैया हुआँ ना जाबे खोदे। ना। देख लीन जाए। रुका, अपन कटवा भुलाइ गए। कौन हुआ भैया? कट्टा भुलाइ जाते। डाकू नहीं, डाकी यही। चला। सीना ताने रहा, सीना निकला रहा है। कौन तोरे सीने है, यो निकला रही। ना, ना, ना। तै का लखा था, पेटवा का हमारी? सरदार, ये चौथा महीना चलता है। है का? पेटवा तार हमसे चला होता है। तो तार का विचार है? अरे विचार का है सरदार, ई मेहररुअन की तरह ढेड़ा निकाले यार सरदार, विचार का है? हमार सुबह पूरा किनु गया है। बहुत दौड़ा यार सरदार। हमारे पेटे में बहुत तेज दर्द हुई। सरदार से कह रहा, आज 500 रुपया लगा देंगे, हमरे खातिर दवाई लिए का है। चलो ठीक है, कह देंगे। हाँ, यह तो खवा है, यहाँ पड़ा बात है। खवा है तो, खवा है तो फिर यह कबरिया तो मिल गए। यह है? कबरिया, हाँ, कबरिया मिल चला गए। खोदा जाए, देख लिए। खोदा। साथ खजनवा ही कंडल लुकवाए हुए तो। बा, हमार ना खोदे के मन कहत बा। कहाँ, कहाँ यार? ना, पहले हम बता दे रहे, हम ना खोद लिया। लाओ यार, हम खोदी। सरदार। हाँ? हड्डिया तो मिलती है गब्बर सिंह वाली। हाँ। खजनवा, खजनवा होए। खजनवा तो ना देखा। खजनवा सरदार ना देखाता है हम। अब बताओ का करी, हम खजाना तो ना देखाती। हाँ, बताइए कहाँ? बस चल जाए। चला जाए, जंगल में जाए। हाँ, चला कहीं जाए। अच्छा, जंगल में देख लीजिए। सरदार, ये हमन तो ना लुकवा के रखे हैं खजनवा, ये बिलिया मा। के जान कुछ अगर बैठा उठा हुए, खतरा तो ना रहा कि निकल जाए। हाँ, बीन बजाओ। सरदार, इनका का होई गवा? अरे भैया, अरे, अरे, अरे भैया। अरे, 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 कालिया, कालिया, तू का होई गवा? सरदार, का बताई? हाँ। बिनिया बाजत तो हमार मना बहक जात हो। हाँ? हाँ, बिनिया फेंका दी। अरे भैया, सही करबा ना, फिर हम नाचे लागब कहूँ। हाँ। ए, हाँ? पकड़े, लाओ बंदूक मारी तो। बंदूक, बंदूक न लाओ सरदार। हमका डर लागे लागा। चलाओ जंगल में चला। चला भाई जंगल में। देखेंगे। अरे यार, बहुत चला भाई, पेटवा में बहुत पिराए लाग हमरे। अब हमसे चला ना जाता है। सरदार के बुलाओ, एम्बुलेंस लेके आवे। सरदार के बुलाओ, एम्बुलेंस लेके आवे, हम जाब अब ना कहूँ। चलो, बस, बस, बस। सरदार, यहाँ घोड़ा के खुर पड़ा बा। अरे, ई घोड़ा के आय यार, ई लीलगाय के आय भैया। तू जौन जौन चीज जौन है, बताओ, घोड़ा कब के मरा होइ गा उनके सबसे, आय? गब्बर सिंह घोड़े मरे कितना दिन होइ गा? आज घोड़ा के निशान, कोई निशान पड़ा रहे। सरदार, या फेयर एंड लवली का है? अरे, जौन बसंती लगावत रहे, इंसान फेयर एंड लवली होत ना, देखा। अब देखा सरदार। अच्छा, मेरे को सामान ज्यादा मिलबे करत है। सरदार, यहाँ लाली पाए। फेयर एंड लवली पाए, जो लाली पाए, अरे, केहू गिरा होए, तो बताओ, था, ये तो बसंती उसंती रहा होए। चलो, जंगल में चली। काटा, काटा। ऐसे चलता है तू कौनी में? अरे, ऊंचा खाली में ऐसे लेके जाता है भाई। कैसे, कैसे भाई, हम भाई अब जाब, हम खजाना, खजाना के चक्कर में। भैया, हमें लागत है भूत ऊत तो नहीं है। हैं? ये आया, यहाँ कौन है? ये आवाज आती है सरदार? कौन है? हमें लागत खजाना का लफड़ा छोड़े पड़े का? ये भूत है यार, जनात है भाई। अब आगे और न लेके जा भाई, हमारे भाड़ में जाए खजाना। अब हम जाब ना खजाना खोजने के चक्कर में। हाँ, इस खजाना तो सब चाहिए। जाए खोजा। हमने भाई, हाँ। कानी गब्बर भुताई गा बाय। नहीं, नहीं। अब हम जाब ना। अब ना जाब, खजाना लाओ। कानी गब्बर के मेहरुआ भुताई गए हैं। बहुत दौड़ाई भाई। अरे भाई। अब खजाना के चकल्लस न होए। खजाना के चकल्लस बंद। नहीं, अब ना। चला। अब ना। चला भाई, अपन अपने घरे। अरे भाई, चला भाई, हम जाते हैं अपने घरे। किसी ना पिया, हम जाते हैं।